आज साल भर बाद हम अपने नैहरे आयन है, अपने घरे आइ जाओ तो कितना अच्छा लागल है। लेकिन अब यह घर में जब आइल है, तब माई दादा के बहुत याद आवल है। लेकिन चलो अच्छा, भैया भाभी तो हई हैं, वो का माई दादा से कम है हमरे? अरे भाभी, तू आइ गई? नमस्ते भाभी। हाँ, हाँ, ठीक है। और भाभी, कहो हाल चाल, ठीक ठाक है ना तू? हाँ, अब तक तो ठीक ठाक रहन। बच्ची, तू अचानक आइ गयू, एक्को दाईं फोनो नाई किहू कि हम आइत है। अरे भाभी, तोहरे लोग का बहुत याद आवत रहा। तू तो जनते हो भाभी, जब से माई दादा मरि गइन, उनके बाद तू और भैया के तो सहारा है हम्मे। यही के नाते बहुत याद आवत रही, हम कहन चली भैया और भाभी से मिल आई। लेकिन बच्ची, लेकिन वेकिन छोड़ो भाभी, चलो अब अंदर आराम से बैठी। भैया कहाँ गइन, नाई देखाथिन? हाँ? बिना फोन किहे तू ऐसे आइ गयू, कम से कम फोन तो करे के चाहत रहा ना। लेकिन भाभी, हम अपने ही घरे आई तो फोन कइ के आई, आज तक तो हम यस कबो नाई कइ के आयन। माई दादा रहन तबो ऐसे जब हमार जीव कहत रहा तब चली आवत रहन, लेकिन आज ऐसन तू काहे कहत हो भाभी? देखो बच्ची, तोहरे भैयो नाई है घर पे और हम अपने मायके जात हई। लेकिन भाभी, अबहिन यहाँ हम तो पहुँचन है, अब तू अपने मायके जात हो? हाँ बच्ची, हम तो अपने मायके जात हई, अब तू जाओ अपने घरे और फिर कबो आई जायो, और जब आयु तो फोन कइ के आयु। लेकिन भाभी, हमरहू बात तो सुनो, हम तो यहाँ कुछ दिन के लिए रहे आए रहन, अबहिन इहे अमित लाइके हम्मे छोड़ि गइन है। देखो बच्ची, हमहू अपने मायके रहे जात हई। भाभी, अब हम तुरंते अगर अपने घरे चली जाब तो हमरे घरा वाले सब का सोचिहैं कि का होई के तुरंते तू चले आयु। रुक जा भाभी, 2 रोज यहाँ और रुक जाती हूँ, हम 2 रोज रह ले तब चली जाब, फिर तू चली जायु। देखो बच्ची, तोहरे माई दादा नाई है और हमरे तो माई दादा हैं, हम तो जाते अपने माई दादा से मिले, हम नाई रुक पाइब। तोहर मायका मायका, हमार मायका मायका नाई रहत? हाँ? लेकिन भाभी, सब का कहिहैं तुरंते जब हम अपने घरा चली जाबे? हम ई कुल कुछ नाई जानित, हमें लेट होत है, बाहर चलो, हम ताला लगाई दरवाजे पर। आज माई दादा के बहुत याद आवत है। हमरे ससुराल वाले सही कहत रहिन कि मायका सिर्फ माँ बाप से होता है, उसके बाद कहानी खत्म। लेकिन तबो हम कहेन नाई, हमरे भैया भाभी बहुत मानत जानत है ना, हम अपने मायके जाबे। अरे पिंकी। भैया। का भा बच्ची, तू रोवत काहे हऊ और यहाँ काहे बैठी हऊ? भैया, माई दादा के बहुत याद आवत रहा, लेकिन भाभी नाई समझ पाई। अच्छा, चुप हो जाओ बच्ची, चुप हो जाओ। चलो घरे चलो, घरे चल के बात करित है। लेकिन तो भैया, घर पे भाभी ताला लगाए गए हैं। चलो चलो, तू घरे चलो, हमरे पास एक चाबी और है, चलो। ठीक है भैया। अब बताओ बच्ची, तू काहे स्टैंड पे जाके बैठी रहू? भैया, जैसे हम आयन तैसे भाभी मिली हम्मे बाहरे, तो कहीं जब आवा करो तब फोन कइ के आवा करो। तू ही बताओ भैया, हम अपने घरे आई तो फोन कइ के आई? भाभी कहीं चलो जाओ बहिनी तू अपने घरे, अब हम घर पे ताला लगाई दी, जात है हम अपने मायके। हम कहन भाभी रुक जाओ, खाली 2 रोज रुक जाओ फिर चली जायू। कहीं नाई नाई हम जात है, और ताला लगाई के चली गई। भैया, हमें घर के अंदर तक नाई घुसई दी। अब तू ही बताई दियो, माई दादा होतिन का ऐसे करतिन? ठीक, अच्छा बच्ची, कौनो बात नहीं, और ना तू तनिको चिंता करो। जाओ, अच्छा चाय बनाए लाओ, हमहू भाई बहिन बैठ के चाय पिया जाए। और जब तुहें आवे जाए को हमरे लगे फोन करो, हम आके तोहरे घर से लिया के लेके चलब बहिनी, हम तो हई। ठीक है भैया, हम तुरंते बना के लेके आवत हई। और कुछ खाबो भैया, चहिया के संघरिया? नहीं नहीं, तू खाली चाय बनाए लाओ बच्ची, बस। ठीक है भैया। पता नहीं का अपने आप के समझा थी। अरे शीतल, तू तो अपने मायके गए रह्यू, का भय, काहे रोवत हो तू? गए रहन अपने मायके, माई दादा घरे रहिन नाई, अब भाभी हमें घर के अंदरवा तक घुसे नाई दिहीं, बाहरवा से भगाई दिहीं, कहीं कि हम तो कहीं और जाते, बाद में आयु। अरे तो तुहें फोन कइके जाए के रहा ना। अरे तो कैसन बात करत हो, हम अपने ही घरे जाई तो फोन कइके जाई, वह घर में हमार कौनो हक नाई है? हम तो अपने भाभी के बारे में सोच ली था तो बहुत तेज गुस्सा आवत है। ऐसन कबो केहू के साथे करे के चाही? हमार तो एकदम बेइज्जती कइ दिही। सेम वैसे ना, जैसे तू अबहीं हमरे बहिन के साथ थोड़ी देर पहले किहे रह्यू। अरे, ई तो अच्छा भय कि हम जात रहन वैसे, तो बस स्टॉप के पास देखेन पिंकी बैठी रही, तो लिया के लेके घरे चला आयन। और यह अच्छा होइ गए कि तोहार भौजी सेम जैसे तू किहे रह्यू हमरे बहिन के साथ, वैसे तोहरे साथे किही कि तुहें पछतावा हो, तोहार अकल आइ जाए। हाँ? जो बोए बीज बबूल का, आम कहाँ से होए? जैसा बीज बोओगे, वैसा ही फल पाओगे। बहुत गलत बात है शीतल, जैसन तू करबू, वैसन तूहू भोगबू। हमें माफ कर दीन जाए, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। भाभी, लियो चाय पी लियो। बच्ची, हम हाथ जोड़ी थे बच्ची, हम्मे माफ कइ दियो बच्ची, हम्मे तोरे संगरी ऐसा नाहीं करे के रहा बच्ची। अच्छा चलो भाभी, आपका अपने गलती का एहसास होइ गए, बस इतना ही बहुत है। हम तहार आवाज सुनेन तो हम कहेन भभियो खातिर एक चाय बनाइ ली। अच्छा भाभी, रो ना, चुप होइ जाओ, लियो चाय पियो। भाभी, हम तो ई सोच के अपने घर से चली ला कि माई दादा ना हिन तो का भय, हमरे भैया भाभी तो हिन। भाभी हमरे माई जैसन, भैया हमरे दादा जैसन। अब बच्ची, अब ऐसन हमसे गलती दोबारा कबो नाहीं होई बच्ची, जस अबकी होइ गा है। अब जब तहार जीव कहे तब तू आओ जाओ बच्ची। और तुहे कबो ये एहसास नाहीं होए देब बच्ची कि माई दादा नाहीं नैहरे में बच्ची। तो दोस्तों, ननद भाभी की हमारी ये वीडियो आप लोगों को कैसी लगी, आप लोग कमेंट में जरूर बताना और हमारे वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब जरूर करना।